तो राम राम भाई लोग, ये वीडियो देखने के बाद आपकी हंसी नहीं रुकेगी भाई लोग। हम आपके लिए लेकर आ गए हैं कुछ चुने हुए कॉमेडी वीडियोस। तो आइए देखते हैं और बने रहे पूरा भाई लोग, बहुत मजा आने वाला है। वाह देखा, भैंस तुरा एकदम मंटू खेते में हमके धान चरत है। अब रहना देंगे हमका। और जना बैठा बैठा खात है ना, भैंस बंधवाए ले। अपना खाए निकल गए, छिछुआ लगी और हाँ सुनी हम। अबे इनके असन ना अपना भैंस बंधवाए ले, रुकत तो आज हम बताई। ओ भाभी आराम से। गिर गई ना। क्या हुआ? मिल गया मजा? अरे कहा थे भौजी, कहाँ बड़ी सौदा बनाई जात हो? अरे, ए, देखो, ये उनकर बेटवा आए हैं, इतना मन बढ़ गया तहार ससुर जौन हो, हमरे सामने ऐसे बोलत है, हाँ? देवर है, कैसे किसे? देवर है, तो मानो उल्टा सीधा बोलत हो, एकदम हरामखोर है, का रे? अब अच्छी लगत है, तब हाँ, अब बहुत अच्छी लगी, तो बोल ना सकते हो हम। काहे ना बे, तू बोल सकत है, तू बोला। आँखी में के मेकअप। पूरा खोल दिखाओ, ढोड़ी ओढ़ी कुल दिखाई दे खोल के। नहीं, नहीं। नहीं, खोल दिखाई दे, वही देख ले कैसन बा, कैसन, कितना गढ़ा बा, कितना ना। बाद में दिखाएगी भाई। ये देख ले। बाद में दिखाइबू? नहीं। अच्छा, कबो देखे? अरे, ये लागे दिखाई दे, नाप ले ले, ढोड़िया में कितना गढ़ा है। नपबे? ना, ना भैया। भाई, तो ससुर कहा था ये भाई, भाग, 2 दिन के बाद आ जाओ। दे दू भौजी ना। हाँ, ठीक है, संझा क्या है? भाग, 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 इधर जो, हट, हट, हट। दामाद जी, मेरी बेटी को कभी कोई दुख मत देना, क्योंकि इसको बड़े प्यार से पाला है मैंने। ससुर जी, आप चिंता ना करें, मैं खाली पेट रह लूंगा, लेकिन आपकी बेटी को कभी खाली पेट नहीं रखूंगा। दामाद जी, ओ दामाद जी, दामाद जी, दामाद जी, ओ दामाद जी, दामाद जी, दामाद जी, ये सब मैं क्या देख रहा हूँ? ये सब किसके बच्चे हैं? क्या हुआ ससुर जी, गुस्सा क्यों हो रहे हो? ये सब मेरे ही बच्चे हैं। मैंने आपसे कहा तो था कि मैं खाली पेट रह लूंगा, लेकिन आपकी बेटी को कभी खाली पेट नहीं रखूंगा। लेकिन दामाद जी, अभी शादी के 1 साल भी तो नहीं हुए हैं। दामाद जी! हम मेहरारू जबान ना लड़ाए। नहीं, नहीं, हट जो। बुढ़न पे, छोटकन पे हाथ उठाइबे। हट जो, हट जो, हमारे तहुक मारब, बताई देते, तहुक मारब। मार, नहीं, मार, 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 हम तो ये वाली गाली मारते हैं ना। मार, मार ना, मार हमें, मार। कहा थे हट जो। नहीं, नहीं तो मार। कहा थे हट जो, अगर दिमाग खराब हो गया तो मार, हम देखी ते कैसे मार, तू मार हमें। मार, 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 कैसे मारते हैं ना? ए, तोरी। ले। ए भाई। अरे खड़ी होके टुकुर टुकुर ताकत हो लगाइबू? कहाँ लगाई? पिछवा और कहाँ लगाइबू? ओ भाई लगा दिया। जाता ही ना बा। अरे मूर्ख हऊ का, एकरे पिछवा डाला बा, हमरे पिछवा ना है। लगाना है। हमके लगल ना तोरे गड़िया में डारेगा। देखा, हर साल तोहरे दुकाने पे आई थे, तो हम कहे, "इहू साल चली।" नाही मलकिन, सही क्यों का देखाई मलकिन? अब जौन नया नया चीज आई है, देखावा बढ़िया बढ़िया। देखा मलकिन, ई देखा दाल ओल छौंके बिना बहुत बढ़िया बा। निक त लागत भैया। ए भैया, हाँ, ना कटोरियन देखावा। कटोरिये मलकिन लेतू न, कई कटोरिये लेबू, इतना वीआईपी, वीआईपी कटोरिये कुल लिया है ना। अला, ला देखा। हाँ, निक लागत है। हाँ, बढ़िया बढ़िया बा। निक त बा। दाली वाली लाए बा। चम्मच चट्ठे दे देता। चम्मच ले ले। ओ भाभी छुपा रही है। अरे बाप रे बाप, घरे से फोन आवता, उ नान नान लड़िकन हन, दूध सूध पियावे को एक काज होता। भैया चलते ही आई, सजवा के बर्तनवा ले जाबे। चला ठीक मलकिन, कोनो बात ना, आयो जरूर आई। हाँ, चलते ही। तनी रुका मलकिन, कुछ ले होए त नाई हो? नाही, पागल है, भल मनई घरे कई जना चोट्टिन लागत है तो आए। आजकल केहू भरोसा बा ना। अरे भैया, मेहरारू वही तू का तलाशी लेबा, पागल है। हम ठीक बाटे, हम तलाशी न लेबे, हम खाली ठोकब, उ तो जहाँ रहे वहाँ बजबई करे। तो देख ले। भाई का दिमाग देखो। निकाला, तू तो कहता हूँ कुछ ना ले। कुछ ना ले है। मलकिन कहत है निकाला, अब हाथ ना देबे तो चिल्लाइ देबू, छेड़ देन, छेड़ देन। अब अपने बिटिया के बोलाइ के ना, बिना हाथ ना निकलवाए मानब ना, तो क्या है? मंगलसूत्र पहने है यू। मंगलसूत्र कहाँ तू पहने हो? तू तो चैन पहने हो। निकाला, जल्दी से निकाला, फट से निकाला मलकिन, बहुत भरोसा करे रहे तोरे ऊपर। अरे राम हो राम। आधार कार्ड से सीधा। ए बप्पा रे बप्पा, पाँच पाँच प्लेट चुराइ लेत हऊ मलकिन। आयो रे माँ। अरे बप्पा रे। ए मलकिन, मलकिन। हाँ। बियाह के। कहो बेटी, गाड़ू हमरे रहत बे तू बियाह कइ लिहे, कवन कमी रहा हमरा में, बियाह कइ चला रे मेरी बसिया। आ, लाज तक नाई लग तोका, लड़किया हमरे पेटे में पलत है तोर। हाँ, ते एक लड़किया दे, उतना बहुत दे, मोट के बाऊ हाथी अस का करत तोहे लेके। कवन कमी हमरे में रही, देखी कौने विश्व सुंदरी से तू बियाह कइ ले है, हाँ? केथा बिदा बियाह करा, देखा तहिन कितने निक है। बाबा रे बाबा, ई त हमार छोटकी बहिनिया करे रणकटवा, भतार गाड़ा नहीं त लाज नाई लग जीजे बियाह कइ ले रे। तोरे बियाहवे से हमार से चक्कर चलत रहा। करे नदिया गाड़े, जब हमार बहिनी पसंद रही, निर्बसिया हिस कइले होते का हमार जिंदगी बर्बाद करे। तो तोरे बियाह में दहेज मिलत रहा, ओकर लालच रही। नदी के गाड़ू नहीं ते। चल, चल, रानी। कहाँ चल, चल? सुहाग रात मनावे। हाँ, जा, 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 नदी गाड़ू जा, तही ना सेनुर ओनुर धोइ के, उजर की पहिन के राँड़ होइ बैठे अब। पैदा हो कइ दे, एकर बाप मरि गवा। नदी के गाड़ू नहीं ते। गॉड, ही का है? टॉमी चा बराबर नहीं ना, बिस्किट देना रे। का? क्या बोल रही है? ये बिस्किट हमारे कुत्ते को दिया जाता है। अरे पपाई, ए, सुना, यहाँ इंग्लिश ना चले, ठीक बा? तहार जेठऊ तहार रख सहूर सीख ला। हमरे यहाँ ना मनसेधू खट के बैठत है, मेहरारू नाई। चला, अरे, सहूर सीख तो हमार एकदम इज्जत चल। हाँ, उठ के भुईं बैठा। भुईं क्या होता है? अरे नीचे बैठा, हमरे यहाँ मनसेधू खट के बैठत है, मेहरारू नीचे बैठत है, ठीक बा? व्हाटएवर, तुम नीचे बैठी हो ना, तो नीचे बैठी रहो। अरे पगली, भौजी हम का लड़ा के झगड़ा करे बेटा? भौजी? तुम्हारी होगी भौजी, मेरी नहीं है भौजी। अरे बप्पा, बप्पा। का रे सारे? का भैया? तो ई का फाने है रे? हाँ? ऐसा न भैया, हम अपने मेहरारू तरफ से माफी मांगत हई। तुम क्यों सॉरी बोल रहे हो इस टकलू को? कौन है? थोड़े लाज शरम बात नहीं रखते। ई का कहत रे? भैया, ऐसा लाज शरम क्या होता है? मराठी में भैया। हे, चुप, चुप, एकदम चुप रहो। अरे, कैसे ना बोलते हैं? अरे, पहला बाल खा ले, ले, चुप रहो। चुप, भोसड़ी वाले, तई के भाव लोग अलंकार बताओ। ऐसे न भैया, ने मराठी न हुए, थोड़ा लैंग्वेज ना समझ पात बा भैया, झेले खबै करे। तो हमार कौनो लाज लिहाज बात ना रे। बा भैया, हाँ? लेकिन भैया। एक जने भूजते ही रहे ना, वो आइ गए भूजे हमें। अरे, तब तक तोहे का भूज दिही? देखत हई, एकदम चमकत हऊ, बनी हऊ, कहाँ तोहे भूजत है? हाँ, चमक रही है तो जाओ उन्हीं के पास। अरे, देखत है सार कैसे बाजता बहई, हाँ? का है? इनकर रचु लाज शरम बा, देखा जेठऊ तहन इनके सामने बैठी और मूड़ खोले हैं। अरे, अब का बताई, ई सार हमार पूरा पगड़िए लेके डूबिए, पूरा बेइज्जती। अरे, चुप रहो, चुप रहो, चुप रहो, एकदम चुप रहो, एकदम बोलेंगे। ये देखा? हमारा आदमी है, समझ गए कि नहीं? अरे, ते शांत रहो रे। अरे, कैसे बोल रहे हैं यार तुम? अरे बप्पा। Shut up. तुम जानते नहीं हो मैं कौन हूँ? अरे चुप रहा देवी, चुप रहा दुर्गा काली। अब वहाँ गाँवपुर में मनई सुनी का कहीं, कहीं आवत देरी नहीं झगड़ा करा देस मेहरारून कर। ई तो हमार पूरा सोढ़िए धोआई गे। भैया गलती होइ गई। साड़ी धोना चाहिए। 10-15। ये मेरी साड़ी धोती है, तुम नहीं धो सकती? कहे बाबू पानी लेके एकदम तुरंत आवा, लेकिन बाबू गएन घरे गच्चा मारे चालू कइ देहेन। हम सरवा इहाँ धान लगावत लगावत पियास के नाते मरत है, अपना जाए घरे जौनो बतियावे चालू कइ देहेन। आवे चापी खेन। अरे क्या देवर बाबू, धान लगा रहे हैं क्या? नाहीं भौजाई, आम एक पेड़ लगावत है। या देवर बाबू धान लगा रहे हो? अखिया में गदहा पी गए का? जे नहीं आवत हो, ते नहीं का देवर बाबू धान लगावत है का? चलो। कैसे न देखी था चलबो आज तू धनमा काटे। कही तो छोड़ दो, हम धान काटे नहीं बनी, हम नहीं जाब धान काटे, बस इतने कही तो तू है हम। तू नहीं, तोहार माछी काटे चलिहे आज। कही तो छोड़ दो, हम नहीं जाब काटे खेतवा, तो नहीं जाब काटे। कटबे कैसे नहीं? मने आधा खेत हम काट के कल्हिया गिराए दिहन, और उतना कुल परा है, चल के कटाओ, अकेल हम नहीं खटाब। दलिद्दरऊ, हमार बाबा इतना कुल दहेज दिना नहीं, तो खेत काटे कत्ती। नगिनियो, यह खेतवे देख के तो तोहार दादा दहेजवा दिहिन रहा। चल के इज्जत से काटो धनवा, नहीं बिहाने तिलाक जवाब दई के और भेज देबो नहीं घरे। हेलो। हाँ। अब हमार बियाह शादी हो गया, अब का करे खातिर हमें लगे फोन करते? अब तो हमारे लड़के बच्चा होई है। अरे हम तोसे बतियाए टाइम फोन ना करे है, अपने लड़के के समझाई ला, हमरे घरे आए के रोज हमके मामा मामा कहत है। कहो भैया, इनकर नमवा का है? नमवा ले का करबा, चटबा? अरे का भैया? एक काम करा, नाम बताइ दे नया आपन। चली। प्रणमामि शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तवत्सलं नित्यमायुष्यमार्तिसिद्धिप्रदं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयैकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं बालचन्द्रं दशमं तु विनायकम्। अरे बस, चुप रहो, चुप। अरे बिहार भजन मत, नाम बतावत है, पूरा जिला के नाम गिनावत है। तो ये मेरा नाम है ना? हाँ? ये क्या रे? कहाँ का? हाँ? तो दबावत है, खिलावत है? दबावत है ना? दबावत है इन्हें। हाँ। वहाँ कौनो सहेली के साथे, कौनो मेहरारू के साथे बतियावे कह दे, एकदम मुँहे मुँह नाक बतियाए, सट जाए। और कौनो काम बताए दे, हाथ एकर एकदम लुंज हो जात है। हाँ, तो अबकी बार ऐसे दबाओ ना कि एकदम पटाई जाए तो। हाँ, दबाओ। हाँ, तो ठीक है, दबाओ। दबाओ रे। दबाई? हाँ, दबाओ। एक दाईं और पूछे है, दबाई? एकदम लगा दबाओ, जवन तमाचा मारा, मुँह लाल हो जाए। एक दाईं और पूछे है, दबाई? दबाई? हाँ, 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 पटाई, पटाई, एकदम सही हो गया। सही हो, सही, सही, सही हो, सही, सही हो। जितना करी इतना अंगरा जिन दर्रा करा। समझावा रे, देहात हो गए, गाँव हो गए, शहर ना हो गए भैया। ए कोबरा, ज्यादा ना बोल। कोबरा? पगली, ऐसा ना भैया, तुम्हें समझा था यार कि जब महाराष्ट्रियन भाषा ना समझ पावा था, हम गाँव हीरोइन यार का है। ई ना, ई कोबरा, टकलू, हेन तेन कुल जानत हन, कुल ना जानतीन। संस्कार सिखा। अब बताओ, उसकी शक्ल ही कोबरे जैसी है तो मैं क्या करूँ? और उसकी शक्ल टकलू है तो मैं क्या करूँ? पहले सुन ले, तै समझा लेके, अगर ऐसे रहे तो यहाँ ना रह देबे। मैं रहूंगी और ये पूरा घर मैं अपना करके रहूंगी। पगली है, सुन हो, बोले तो चुप रहो। मैं क्यों चुप रहूं? ए भौजी। तै के कहा था चुप रहो? गोर हो ना तो अपन गोराई अपने लगे दिए रहो। ये टकलू हन और कोबरा हन, तो का समझ में आवत? गाँव देहात में ऐसने रहा। और तुम बचकांडी हो ना, बचकांडी जैसे रहो। एक काम करते, चुप मार, चल बेटे, पाँव पाँव पहले सुन। जा भाई, बच्चे। पहले सुन। कहाँ, कहाँ जात है वो? ए टकलू, छोड़ो उन्हें। ए, एक काम करते हैं, अंदर चल, टांग फैला के बेटा, सुत, हम आवत हैं। ए, गरम मत खिले दे रे। तै मेकअप करे रहो, हम आवत हैं। पहले फरिया ले, तब जाए अंदर। का फरिया ले? का बनाए है? कौन बनाए है? का करबा तू? हाँ? का करबा? जबरदस्ती करबा? हाँ, जबरदस्ती करब। रहब, हम रहब। हम रहब। हमहूँ अपने माई बाप का असील है, और आज कसम खात है, तैसे हम आज करवाए के रहब काम। ना करबे। और ते करबे, ना करबे। और ना करबे, तो जाबे अपने नैहरे। चली जा, लेकिन काम ना करबे, जा। ना करबे, ना करबे, ना करबे। अब देखो काम करोगे कि नहीं। ना करबे रे? करे है? ओ भाई, ना करबे? आ गया। ना करबे? बोल, फिर बोल, फिर बोल ना करे। बोल तनी, बोल, बोल, ना करे, बोल। बोल तनी। का भरे? हैं? जिभिया तोरे सांप सूंघ गया? हैं? तनी बोल, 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 फिर बोल, फिर बोल ना करे, बोल। बोल रे, बोल। कैसे तने करबे? चापा बात कर दो ना, तू कुल पढ़ाई लिखाई बेकार हो गया, चल। चल, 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 चल। आज कैसे गोबर हो कुल करवाए, चल, पहले, पहले काट, पहले के काट, तेरे बाद भैंस तनी करबे, चल, काट, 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 काट। करे, कैसे? मारा भात उल्ला कर जा, कर जा, चल, काट, काट। का था तोर पढ़ाई लिखाई कुल निकाल ले। कहा था उ जौन है खाली बनाए खियाई दे, हाँ? लखा दिन चाप दे बाहर। काट, काट होते। काट। काट पहले। अरे, अरे, रोई बे रे, रोई बे, रोई बे। का भा तोर पढ़ाई लिखाई? हाँ? मम्मी रे, रोई, रोई बे रे, रोई बे, रोई बे, रोई बे, रोई बे। काट, काट।